अरे हे भौजी, वह देखा, मोटकरी जी ट्रैक्टर लाए, ट्रैक्टर। अरे हाँ रे ललकी, मोटकी तो ट्रैक्टर लाए है, और वह छोटवा ना, अरे बड़वा है, बड़का। आय? का फुसुर फुसुर करते है बौरानू? जानत ना हम पिछोरवा आई है, आवा, अगवा से देख लिया, जो जुड़ाई जाए तोहरे सबके। का वा रे ललकी, तोहर आदत सुधरे ना, का वा फुसुर फुसुर दोनों जनी बतला डारते हैं? तू दोनों जनी चुप्पे चुप्पे बतलाबू और हमें सुनाए न पड़े का? जिज्जी हो, तोहर कारनामा बहुत अजीब रहत है। वह तोहर कारनामा देख के ना सब दुनिया ले भौचक्का हो जात है। और हमरे सब एकदम सोच में डूब जाई थी, वही मूड़ी चुचुराई थी जानू। यह देखेन तोहरे मुहारे पे कि वाह, तोहरे पेड़े में पंपलेन फरा बा, पंपलेट, आय, बड़का ट्रैक्टर मुहारे खड़ा है। और या हियाँ हमें जान कहीं कबाब आए कि बिरयानी आए, और वो कहीं का भूजे है बहनी, और वह दरुइयो दिखाती है, और का का धरे है बहनी, पार्टी वार्टी देत रहे है का तू बनवारी दोनों जनी मिलके? टेप रिकॉर्डर तो ना ले ले हस ललकी, जौन एक सांस में अपनी बात पूछ डारती है। नाही मोटका फुरे, हमहू देखेन बहनी तोहई दास खाई गएन। जौन बाटे तू इतना व्यवस्था कब कइ लिहो, मैं ना समझ कब ट्रैक्टर ले आयो तू बड्डवा, और कब ई जौन है बिरयानी कबाब और दारू वारू के इंतजाम कइ लिहे यहाँ। और क्या करे ताए बहनी तू पी के अपने टुल्ल होबे यहाँ, का इतना सब खाए के? बता काटो नहीं के दारू पी के टुल्ल होबे है। अरे लाल लाल है तो कौनो जरूरी है कि दरुइये होए, लाल लाल दरुइये हुआ था, शरबत ना हो सकते का? हैं? जौन एक ठी रोज शरबतवा आवा था, वो आटे शरबत आ गोरे ही जानते हैं। कबाब दिखा दा, बिरयानी। अरे वैसे सजाए है जौन बा मनई जाने कि हाँ जौन बा बड्डवा ट्रैक्टर लाई बा, खर्चा के बाटे, ओकरे बादो खर्चा करते हैं ताकि देखे वाले देखे जा रहे हमका। हाँ, अंदर के बात थोड़ा बनवाई बताओ चाही कि हम रुपया से एकदम गैताल भए है। तोरे सबके दिमाग हमें लागत है तू दिमाग से पैदल यहाँ, तू घोड़ा बेच के चले जा है तोहर दिमाग। हाँ। भत्तर काटो नहीं के, मनई आए तो का पूछे कि जौन मुहारे सजाए है, वो रोज शरबत आए, मनई जाने दरुइये आटे जानते हैं, जौन तू उल्लू बनावते हैं। और जौन ऊपर तड़म तो तोरे कोहड़ा फरा बा, ई काहे तीने की फरा बा, ये का पूछे तो मनई का वो तो है। बड्डवा ट्रैक्टर लाए आए हैं, और फार इतना जबर लाए हैं, दो फार ज्यादा है, कम ना है ना, तू सबसे दो हाथ आगे रहा तू। तोहरेन सबके आशीर्वाद से आए है पेड़न तीने ठी कोहड़ा फरा है, जानती है? तोहरेन सबके आशीर्वाद आए लाग गा है। एक ठो मोटका जिज्जी के, एक ठी ललका जिज्जी के, एक ठी दखना है भौजी के, जानी? चला, कम से कम हमरे जीजा के पेड़े में हमरे नाव के एक ठी कोहड़ा तो फरा है, ये बहुत बड़ी बात है, हाँ। ए ललकी, बहुत जूना जरावा हमारा, हाँ। अबही सबेरे से एको गहकी ना आवा है, केहू आए जे जोतावे ताई तो हम पता लागे हम तोही सबसे जौन है बतलात रहा तो ओके बतिये न सुन पाओ, जानती है? हाँ रे ललकी, भिनसारे पहाड़ आए नवा ट्रैक्टर ले यहाँ तो गहकी तो होबे करे। अरे वाह देखा, केहू आवत बा, देखा तू के है? का देखना हो? ललकी खान तोहरे बोलिया तुल बुलाई जाती है का? तोहरे साथे रहब ना, तो जौन न होए के उहो हो जाओ करे, जानती है मोटको? हेलो, मोटका जिज्जी घर ये है का? माता काटो, मुहारे पाए खड़ा हो जा है, ओकरे बाद पूछा था मोटका जिज्जी घर ये है का? जस ना, घर में चला जा अंदरवा में, अंगना में जा तो पूछा, मोटका जिज्जी घर ये है का? आ देखात ना, ये मोटका जिज्जी, ललका जिज्जी, दखना भौजी सबही खड़ी है। ललकी, ललकी, अस ना कहा जात, जाकी भगवान स्वरूप हुआ थे, जानती है? आवा है जो तइहे तो चार पैसा दइके गई है, जानी बहनी, अस ना कहा जात, हाँ। अब आइन गा तो बताइन दिया का करे ताई आवा, मोटका जिज्जी से कौन काम बा? काम ई आटे, हम आवा ही आपन खेत जोतावे ताई। सुनेन मोटका जिज्जी बड़का ट्रैक्टर लेके आई हैं, जे हमार 9 9 11 फार रहत है, तो वही से हम आपन खेत जोतउबे, हाँ। खेत तो हम तोहार जोताइन देब, लेकिन हमार जोताई महंग है, हाँ, सबसे महंग है हमार जोताई। ई कौनी खुशी में भाई? हैं? सबसे महंग काहे लेबू तू जोताई? अब तोहे देखात ना, सबके काम 9 फार रहत है, और इनके काम 11 फार है, 2 फार जौन एक्स्ट्रा है, तो ओके एक्स्ट्रा चार्ज न लागी का? भाई देखा, यस बात यह है, तो 2 फार तू निकाल दिया, 2 फार एक्स्ट्रा है, वो नीक नाय लागत। टाली रहत है तो नीक लागत है, फारो कोनो नीक चीज है, निकाल फेंका का सारे का। ज्यादा गप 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 ना बतला, हाँ? तोरे मुड़े बार ना, ना तो तू का बता टोपिया लगाया है, तोरे मुड़े टोपियो ना नीक लागत, निकाल फेंका का। ई बताओ कि खेतवा के जोते तू सबही चला लेथू ट्रैक्टरवा? मोटका जिज्जी का कम समझे थे का? हम ट्रेन चला ली, ट्रेन जाने, हवाई जहाज उड़ा ली थी हम। ई ट्रैक्टर न चला पाओ का? लेकिन हम न जाबे, बनवारी हमरे जइहें नहीं जोतिहें। कहाँ बाटे फिर भाई बनवारी? बुलावा उनसे, हम बतला ली, कै रुपया बीघा बाँह लेइहें, ओकरे बाद जाई अपन दुनो बाँह जोता ली हम। कलुआ के बाबू, कलुआ के बाबू हो, कहाँ बाटा? अरे आवा निकरा बहरा, देखा गहकी आवा है। भत्तर काटो नहीं के मार दू थबरा बद्दू पलथा खाई गिरू, हाँ? हमरे बनवारी गोहरावत है, कलुआ के बाबू निकरा हो। तो तू काहे इतना गुस्साती नहीं है दीदी? अरे हमार जीजा हुए, हमहू तो कलुआ बाबू के लेके ना गोहरा सकी थी, कौनो उनका बनवारी तो गोहरा ना है, हमरे बनवारी निकरा हो। लागत है अब हमहिन के गोहराव परे। ए कलुआ के बाबू, अरे निकरा भाई, हमें अपन खेत जोतावे के बा, निकरा तो। का बा मोटकी, काहे गोहरावत यहाँ से? भगवती काटू नहीं के, तोहे इतना ना जान पड़ते के गोहरावत बा? ललकी गोहराई थी ललकी, ओकर वजह तोहे नाही करत रही का? एक चीज जानती है मोटका, तोहे खाली भगवान वजन में ज्यादा कइ देहे हैं बस। आवाजिया तोहार वहू से पातर हा, ठीक है, जानती हा, ओके नीक आवाज आ, गोहराई तो हम जानी कि तू ही गोहरावती हा। तू का धरे भगवती, वहाँ तो काटू नहीं के फिर वही से बियाह कर ले होता, फिर हमसे काहे बियाह किया? बियाह पहले देखा तब तो नहीं कहा कि तू मोट है, तोहार आवाज पातर है। अब वहरिया का लखी तोहरी ओरिया कोनो खजाना वजाना गड़ा है का? अरे मोरी मैया, ई काव किहिस मोटकी, हम लुट गएन, बर्बाद होइ गएन, हमार नाश होइ गया, मर गऊ तू, मर गउनो, इतना बड़ा ट्रैक्टर तू कब लइ लिहू, और पैसवा कहाँ पाइस रे मोटकी? कहियन से कहत रहा ना, एक ठे ट्रैक्टर लइ दे हमरे ताई, सबके खेत जोता था ट्रैक्टर, तो हमरे लावे लागत है, तो तू बोलत ना रहा, तो चुप्पे से वह तोहार आधार ले जाके एजेंट से दे के जौन बाटे वही लोन कराए ले खेतौनी, ठीक है, अब जोता और लोन फटाफट अदा करा सब। आय, हमरे आधार पे हमरे खतौनी तू लोन करवाए देहे हा? भत्तर काटो नहीं के तोहार बाप देहे रहा ओका खेतवा हमका, जौन तू गिरव धरे हा हमरे आजा बाबा के खतौनी। बस, हमरे बाप के ऊपर ना चढ़ा, हमार बाप तुम्हें बहुत कुछ दे दी, ठीक है? तोहार बाप का देहे रहा जानते हा बताई? साइकिल, सिकड़ी, हंडा, बस यह तीन चीज देहे रहा जानते हा, तिलकियो ना देहे रहा, तिलकियो काट ले रहा बुढ़ौना। हे ललकी, मोटका जिज्जी के तो छुई जाए अब्बे। हाँ रे भौजी, हाँ। इनके चुप्पे चुप्पे सुना, देखा, बड़ी मजा आवत है। भतार काटो नहीं के, तुमका बड़ी मजा आवत है, हाँ? हमरे घर में तो तू हइये हाँ आग लगाउनो, तोहरी जाति आग लागत है हमरे घरे में, जब जब तू हमरे मार हो, तब तब हमरे खिया रामायण हुआ। मोटका नहीं के ई का आवा, दारू, कबाब, अउ का आवा, बिरयानी बनाई हस का रे, आय? खूब गोल छर्रा उड़ावत है हमरे पैसा के, तोहर बाप कमाए के धई गा रहा है, भत्तर काटो नहीं के। फिर तू चढ़े हमरे बाप के ऊपर, बाप के ऊपर ना चढ़ा। तोहरे 400 बरतिहन का खवाए रहा है हमार बाप, उनके सेवा पाती किए रहा जानता है। हाथी ले जा रहा तू, घोड़ा ले जा रहा, इनका सबका 1.5 बीघा गन्ना खवा दे रहे खड़े काट के जाने। तीन रोज बारात रुकी रही जाने, तीन रोज ले खवाए न तोहे सबका सबेरे संझा दोपहरे। हाँ, कम सेवा ना की नहीं तोहे सबका। अरे दैया, तब तीन दिनी बारात चलत रही जब तोहे सबके बियाह भा रहा का? देखे तो नाहीं लागत कि तू सब इतनी पुरायठ यहाँ, बहुत उमर यहाँ का तोहरे सबके? भगवती काटू नहीं तू का जानता है कि हमें सब 1950 के पैदाइश है, का हमरे सबके हैं? अब चला जा तू, जब से आवा है ना तब से मेरी दीदी के यहाँ झगड़े होत ही आ, जा यहाँ से चला जा तू, खेत जोताए बहन। जात हई भाई, जब तो तोहरे सबके यहाँ झगड़े होते हैं तो हम का करी? हमहू को कोनो यहाँ नीक ना लागत है, कबाब में हड्डी बनब, ठीक है? फिर नाव लिया कबाब के, हैं? वही कबाब के ताई झगड़ा होत है, फिर कबाब के नाव लिया। भाग नहीं, मत मार लाठी तुम्हें गिरा के भग भगाए के, हाँ? गुस्सा ना ललका जीजी भाई, जात हई हम, जात हई, गुस्सा ना, हाँ, जात हई। चला बहनिया, तनकी फैलारे में खड़ा होवा जाए। जीजा, हमरे एक बात ना समझे में, तू कैसे अकड़ा ऐसा, काहे अकड़ा ऐसा खड़ा है तू, हैं? तू क्यों, तोहे रतिया मारे वारे रहा का झाड़ू वाड़ू लाए? काहे जले पे नमक छिड़कत यहाँ सड़वाइन? हैं? जनतिन यहाँ मारे वाला के है और बचावे वाला के है, मारे वाला सामने है, बचावे वाला पाछे है। अच्छा, अच्छा, समझ गए हम। तो हमें कहा कहा था, मारे वाले सामने है और बचावे वाले पीछे सड़वाइन है। हम जब मारे लागब ना, तो न तोहरे सड़वाइन तुहे बचाए पाए, न तोहरे सड़वाइन के बाप बचाए पाए। जिज्जी बस, हमरे बाप के ऊपर ना चढ़ू, हाँ, बता देता है। कौन खेला है तू दोनों जनी खेलती है? कब्बो तू कहबो कि हमरे बाप के ऊपर ना चढ़ा, कब्बो तू कहबो हमरे बाप के ऊपर ना चढ़ा, तो का हम फालतू देखात ही तोरे सबका का? हमार आधार हमका लाग देवा दिया, और जौन बाटे लोन वोन ई हम दियब ना, और ई ट्रैक्टर वापस करा दिया, हाँ। ट्रैक्टर तो वापस ना हो पाए, चाहे तू चलाओ चाहे ना चलाओ, हम चलाओ, हम जोतब सबके खेत, लेकिन ट्रैक्टर वापस ना होए, हाँ। करे ठाऊ नहीं के, हम अपन ट्रैक्टर इनकी जाति वापस कर दी, वापस नहीं कुल होए तो हम हुआ करबे, वापस नहीं करबे, अब हम चलाओ ट्रैक्टर। मोटका जिज्जी के आए के बड़का ट्रैक्टर, जोते सबके खेत और लाए दूसरा ट्रैक्टर, वाह वाह, वाह वाह। लाए दूसरा ट्रैक्टर, वाह वाह, वाह वाह। ई का हुआ मोटका जिज्जी? अबे मारा दोनों जनी सही हो जाबू, जौन एक लागे बोलते हैं। लागत है जैसे तो सबके खेचे वो बे बाटे। अरे जब एक ट्रैक्टर से जोत जोत के कमाबे तो दूसरा ट्रैक्टर ना आए का? लोन एक फिर ले लेबे, घर पे लोन ले लेबे, हैं, बनवारी के ऊपर लोन ले लेबे, ट्रैक्टर ट्रैक्टर के लाइन लगा दिए। अरे राम हो, चक्कर आए के तोहर बात सुन के। हमरे घरे पे लोन ले लेबू, हमरे खतौनी पे लोन लेहे यहाँ, अब हमरे ऊपर लोन ले लेबू, लागत है हमका बेच खाबू तू आई यहाँ। अब हम हियाँ एक पल न रहब, अब हम तुरंत हियाँ से कल्टी मारते जात हई हम, और तू रहा फैलारे, तोहर ट्रैक्टर रहा है, जोता सबके खेत। जिज्जी, जिज्जी, का बा रे? बोलबो करबो दोनों जनी की बस जिज्जी, जिज्जी कहबो? चला भाई, अब अपने दर्शकन से विदा लीन जाए और दूसरा एपिसोड बनावे का तैयारी कीन जाए। हाँ, हाँ, ठीक है। सभी दर्शकों से निवेदन है कि अंबिका कार्टून चैनल को सब्सक्राइब करें, लाइक करें, शेयर करें। नमस्कार दोस्तों। नमस्कार दोस्तों। नमस्कार दोस्तों।